बतावा, ई हमार ब्लाउज खराब कर दिहेउ। तोहर ब्लाउज? अरे, हमरे ब्लाउज दिया। बतावा, सबेरे से उठा खेते कियारी जा, एक ठे ननद हई, सारा दिन खटिया वही ओलरा रहिहैं, पता नहीं कौने माई मामन से बतियावा नहीं, सारा दिन सुतल रहिहैं, ना गोरू चौवा खियाली लड़की के, आ ना तो खेते कियारी के। एक दइया कह देली, "ए बहिनी, जा तनकी काट आवा।" कहे, "नाही, हमरे लूह लग जाई।" उनके लूह लग जाई और तो सब चूतिया हवे। जल्दी से सी लेई, धगवो टूट गल कार, वही बकरिया ओकरिया कुल चिल्लात है। कहाँ गइला हो? को हे प्रियंसुआ के पापा? का हो? यहाँ आवा। आवत ही। आवत ही। ई ते औरू जिंदगी हमार एकदम नाश कर देल हो, नीमन से, तू ना घर के, ना घाट के, ना खेते में जइहैं। आया हो? हाँ, बोल। कहाँ गए लाला हो तू? अरे, गलाली घूमे। सारा दिन तू बहरुआ छूटल है, हाँ? साँड़न की नहीं खाली तू घूमत है खाए पी के। अरे, तो सुबेरे सुबेरे आदमी घूमे ना जाई? कै बजे था? घड़ियवा में का गल हो? बेच देली। बेच देली? और का? का, कौन काम रहा तू घड़िया? दारू पिए के। दारू पिए के। एके सिया, ऐसे ऐसे एके लाग कर दिया, बकरी चिल्ला, तनकी चारा डालिया ना, बुढ़िया कत्तो से आई ना, हमार जिंदगी एकदम नाश कर। तोहर माई इतना बोले न, इतना बोले, बोले कि नहीं। हाँ, एके सियत रहे। और कौनो कस्टमर आइए तो बैठौले रहे यार। हाँ, हाँ, बैठौले रहबो। देखल करे, आवाज नहीं। जा तो जा, चल निकल। काट कूट के कुल बराबर कर देती ना, जाती सिए हम। इतना टाइम दे ले ना भगवान। ए भैया। हाँ। कहाँ गए जौन दीदी ये रही? अरे उ ना आइन, बोला का काम हो? ए, ये साड़ी में फाल लगा, ओकरा बुला देता तनी से। अरे तो दा, हम ही लगा देती ना, हम बहुत बढ़िया फाल लगाईला। ला ठीक बाटे, लगाई दिया तब ना। लेकिन ई बतावा, हाँ। तू के के घरे खाऊ? सीमा के जाना था? हाँ, हाँ। उनकर बहिन है छोट। अच्छा, तब तो तू सड़ुआइन ना। आवा, आवा, बैठा, बैठा। नदी गाड़ू कैसे सड़ुआइन? अरे, हमार भौजाई है तो तू हमार सड़ुआइन ना भइलू? का गाँव भर और का? गाँव भरे भौजाई सब हो सके नी, तू गाँव भरे सड़ुआइन ना हो सकतू? देख लो पहले साड़ी वाला। सड़ का गया? वही तो तोहार भौजी, वही तोहार भौजी फिदा होके चली आई नहीं है। अरे, मोर भौजी फिदा होके चली आई नहीं ना। जाके पूछल करा। काली माई से तोहन के भाव दे, हमार फाल लगवाए दिया, बताए थे। अच्छा। अच्छा, अच्छा मत कर, मन का मुँह फेंक दे ऐसे तो। अरे, तब तो मुँह तोरे मुँह फेंक दे, सड़ुआइन ना ढंग से रहा। का? ए दीदी, देखा पता न कौन मनई में छेड़त बाटे, आ रहे हम। का? सड़ुआइन आवा बैठा, ऐसे कहा था? नदी का गाँव। अरे, ई कौना ने तो खाली काम करे। अब तू के हो बहिनी, बड़ी निक लगा तू, चल। ना यार, तू हमें लग रहा नहीं का। हम सीमा घरे के, सीमा जाना था, उनकर बहिन है छोट। आ, बुलबुल। हाँ। अरे, बड़ी स्मार्ट लगा तू, इतनी बड़ी रानू रनिया, तब क्या लालू है तू? आप इतनी बड़ी है, ये तो अच्छी ना लगे। हाँ, अब क्या करना सड़िया? दीदी का फाल लगावे के दिन है। फाल लगावे का? हाँ। ए, गेट आउट, निकरा। अरे, पहले बतिया सुन। का? ये बताओ, सीमा हमार का लगे नी? ऊ तार भौजी लगिया थी, सड़ुआइन भइनी। हाँ, तब बता, हम सड़ुआइन काली, कौन गलत काली है? अच्छा, तू कुछ काले बा, तब लड़की रोवत हिया? अरे पागल, हम काली आवा सड़ुआइन बैठा। एक नंबर छिनरा है, तू जानी ला, तू कहला छेड़ देला, खुशबुआ बतियावत है बहुत ज्यादा। हाँ, मतलब हम सबके छेड़त रहिले ने। जा, जा, निकरा, जा। मुझे अरे हट दा। नहीं, अतनी दिमाग का भयन। अरे दीदी, गुटखा उटखा खा दिन, कैसे तू रहा तू उनकरे संगे? आई हो माई, कवन विपद बताई, ब्रह्मा लिख देने इनके साथे भोगे खोबे करी। तो गन्हा के ऐसे जब करे ना, अरे, बहुत तेज बास आवत रहा। सड़िया उठा के फेंक दिया मुँह पे, तू टेंशन मत ला, हमरे असरा तो रोज कूटी तन्ने। ए बहिनी, लेकिन तोहरे तू तो उसका चल जाबू हमें ने, और जब भीतरा खोबिया जा तब ना, तब छोड़ावे त नहीं। कुछ मत करा करा, जब बोले कुछ ना, लाइक बेलना चौका चिमटा धोई के हूर देवा करा, दतवा तो टूट गया, अपने आप गुटखा छोड़ देंगे। तो हूँ अपने मारे लू। तब का, हम लात हाथ कुल चलाए थे। का करे के मन बता दा हमें। एमन फाल लगा दा, हम जाते दीदी के हमरे बाजारे जाए, वो जल्दी कह दू। अब वहाँ चाहिए? हाँ, 1 घंटा में अब आवत है। अच्छा ठीक है, दीदी भेज दिया ने। ठीक बा, दीदी काम करिहे, अगर ना आए पाइए तो हम फिर चली। हाँ, फिर आया। हम रहब तबे, आ इनके देखा तुरंत लौट जाए आदमी से। ठीक बा दीदी, ठीक बा। कितनी नीक लड़की है, कितना नीक लगत है। आ काश हमरे देवरा शादी हो गलो तब वो ठीक रहल हो। इतनी अजोरिया के नहीं जेकरे घर में जाई। एक ठे हमार आदमी हमगन, चली हम जल्दी जल्दी फाल लगाई दी। आई हो माई हे देखा, ए मुँह फुकौना, ए नदिग्गा तो का भगवती लूटा, ई का चिथरा चिथरा कह देले, छेद कर देले। आई हो माई हे देखा, बुढ़ऊ हमें देख गए ने हैं। अरे हमारी माई, अब का होई रे बाबा? का हो भौजी? अरे हमार लाला, वो देखा, ये देखा। अरे माई भी। तो ये कबो ना आउ, केस करी। ना, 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 हम मुकदमा ना लिखाओ, खबरदार से। अरे हमार लाल, लेके जा अपने माई के दे दा, कह जा कोई मूस खाई गल जा। हाँ, तू ही देबू एकर भरपाई, हम जाते। अरे मोरे बप्पा, एके फाल हम लगाई। सही कह गए बुलबुलवा, इनके बल भर मारब, अब मार मार के भगा निकाल के तबे छोड़ा हम, का समझा हम। इनकर हम फाल लगाई दी, नहीं तो इहो आई बहनी काट के चल जाई। अब भाई लड़का के ड्रेस ओरेस सिए क हउवे, अबे कुल लड़का ना आवे खान ड्रेस सिए आवे, बुढ़ऊ भेजियन तबो भेजाए हम। एके खाली टाका का त ह। ये बहनी सीमा दीदी, ये एक खर्चीली ह। अगर तनको गड़बड़ायल ने तो हमार गयल। आई हो बापा, नीचवा केसिया के धागा भाई खतम होइ गल का रे मैया। आई हो। धागा ते खतम होइ गए रे मोरी बप्पा, अब का करी? ए नदी गाड़ा, ई हमार एकदम जिंदगी झंड कइ देल हरे, एकरे ऊपर घमंड कइ के हम एकदम नाश कर देले, एकदम फाड़ देले, सब मोटकी लिया के आई। अब भाई वो अपने मतारी के लिए आई, का आगे के सीमा दीदी के हम ब्लाउज ले लालू, चितरा उतरा लेके आई, अब ओसे पहले हम ढूकी जाबे घर में रे मैया। भगवान करे जात जात रहे ना, ब्लाउजवा हेराए जाए ओकर फटलका ठीक रहे, फटलका ब्लाउजवा ओकर हेराए जाए ना, बढ़िया रहे ना, तो हमें चबाए जाए एकदम से। जल्दी जल्दी फाल लगा के भाग जाई और बुढ़ऊ कह दी, कह दे पतोह नइहरे गई। का है? फलिया लगल हमार? लगावत ही। लगावत हऊ? कब हम बाजारे जाब? तोके पता हो कि बैंक के काम कै बजे होला? बैंक के काम 10 बजे होला, 12 बजे था, कल जाया। नहीं, 3 बजे बैंक, 4 बजे बंद होला। हम आज बहुत जरूरी है बैंक में जाए के। बहुत जरूरी है। हाँ, दा, दा, देखा, ब्लाउज लेके ली, इधर से पहिरत तैयार हम निकलब, भाग दा। जल्दी करा। हमार जिंदगी नाश होइ गई है। नाश हो गई? के नाश कर देता जिंदगी? दा बहनी। ये दीदी, हमें बचाए ला हो दीदी। आ? का भला? बुढ़ऊ लेके आला ने अपने मेहरारू के ब्लाउज, मोरी माई हमार अदिमिया छेद छेद कइ देलस काट के। ए भा, तो हम का बचाई? बुढ़वा एक नंगा, ओकरे मेहरारू के ब्लाउज छेद करू ना, छेद कर दे। इतना हरामी है बुढ़वा। ए दीदी, तू हमार जेठान हू ने, तू बहुत माने लू ने। अरे भाई, हम तोरे कर ना, ये कुल कुछ ना सुना। तू जवन मांगल कुल देले ने, हाँ। तुहैं 500 रुपया ठीक से करती। ये आज के दिन तू बैठ जा, बुढ़वा का एडजस्ट कइला, आज हम उधर भाग जाती, वो घर में ना, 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 गलती तू करा, हम अपने पता नहीं, हम कबो आज तक कैंची ना पकड़ी, कैसे कैंची पकड़ाला। अब बुढ़वा आई ना, ऐसा बोली ना, मेरे करेजवा में छेद हो जाई। हमार फाल लगल, ऐसा करे ना। दीदी, 5 मिनट रुक जा। ना, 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 दा, दा, हम मोर लगवा दीदी, मोर दीदी, मोर दीदी, रुक जा। देख रानी मोरी, हम दूसरे के यहाँ लगवा ले, हम तोहरे के कबो के ओकर काम समय से कैले हो। ऐसा हमारे ननद का शादी पड़ेला, एको ब्लाउज ना सिल, जो हरदी रहे, वही दिन को ले दीदी, हम ना सी पाई। हम तत्काल में 300-300 रुपया देके ब्लाउज सिली। तोरा भरोसा करे लायक है? जा बहिनी, हमरा भरोसा ना कर, हम अनभरोसा। हमरे आदमी कहा ले, हम मान लेब, हमार आदमी नदी गाड़ा मुंह फुकौना छेद कर देले ब्लाउजा में, ओकर भगवती लूट जाए, उ गलत है, लेकिन हमें खबरदार से कहबे ना, अरे काट देबे। औरत अपने आदमी के ना सुधार सकनी का? काहे ना सुधार सकलू? चाहबू तो ना मुट्ठी में ले सकलू। मुट्ठी में? हाँ, और का? का गेहूं? खाना मत दे, पानी मत दे, कुछ मत दे, और ना लाइन में आगे ना तो कहलू का? तू कहलू खाना पानी, तोहार बहिनिया का मारल करा भीतर है। सही कहा हमार बहिनिया, हमार बहिनिया ना अच्छे अच्छे के सुधार देला। अगर एक दिन ओकर एक काम करा, आज के दिन हम ना दोनों बहिन लतिया के सुधार दे, जब सुधर जाए तब हम आ जाबे लौट के। नहीं तो तोही चलाक हो, हमने पागल चूतिया तुके समझ में आइलो। ऐसन करा, हम बताओ थे, एनावा जब ना, उनकी जब करा बैठावा प्यार से खटिया पे बैठावले के बाद निहुराए के ले लात, ले मुक्का मारा, उठा के झाड़ू, 20 झाड़ू मारा, उनका कहिया पर हड्डी सरक जाए, एक बैठिया सुधर जाए। सुधर जाए, बिल्कुल। हमार बात माना तो ये दवाई जरूर करा, जाते ही अगर सुधर जाए तो जरूर एक बार हमसे बता दे है। हाँ, चला ठीक है। एक काम करती, बुढ़वा के ले गए ब्लाउज उलाउज लेके, हम घर में पहले ढुक जाती। बुढ़वा आई, आई। और विश्वास कर दे। कहाँ गइन? पता नहीं। ए दुल्हनिया, ज्योति। खजार के लगते। ए ज्योतिया, कहाँ गए रे? बतावा, सहूर नाई बाटे है, और चली है टेलर मास्टर बनी है। ये तो का बाबूजी? बाबूजी ना, माई जी हो गई। बतावा, ये हमार ब्लाउज खराब कर दे हो। अरे हमरे मेहरारू ब्लाउज। जब ना सहूर बाटे त का करे खोले हो? बाबू, हम ना कैली है। ई ना जो सहूर ना ता खोल के बैठी है। बिना सहूर के सिया थी एक एक चड्ढा, एक एक निगोटा सी दे। लंगोटा बनाए रही, एक ब्लाउज में लंगोटा बतावा, ई खार न्याय बाटू। अब एक बात नहीं करा, ब्लाउजी के पूरा दाम दे दे। हाँ, दाम दे। दाम दे, मशीन फसे उठा ले जाबे से। नहीं बाबू, मशीन मत ले जा, एक काम करा तू, हाँ। एक ले जा, पोछा बनाए ले, आधा खिया जाए तो आधा पैसा तुम्हें दे दे। अच्छा, पोछा बनाए दे तो आधा खिया जाए तो आधा पैसा देबू, जौन आधा ही खराब हो जाबे। हाँ? वह नदी गाड़ा, वह भुकौना, वह कहीं कहीं ना है तोहार पोतवा। नदी के गाड़ा, फरी गाड़ा हम ना जानी, ते का हमें पैसा चाहे? ए बाबू, ऊपर देखा, उधर, उधर देखा, पहले, पहले बात सुनो। ए! शर्म ना आई? शर्म ना आई? हम ना हाथ उठावे चाहत ही, दुल्हन बलहिन हऊ। हाँ। हमें पैसा चाहे, हमार मेहरारू जौन 50 गारी दे है। 50 गारी? 50 गारी। 50 गारी नहीं? अबे ऐसी दे, 100 गारी दे। आ देखा, 100 रुपया पीसा ने, 50 गारी, 50 से और खाए ला बाऊ गारी, एक एक खत्म करा कहानी, जा प्रभु। बहुत सही कहत हूँ। अब तोहरे ये क्यों सियावे नहीं आए? हाँ जी, ना सिया, हमार रोजी रोटी तोरे काले ना बंद हो जाए, समझे ला? कौन है? झटका जिन। सुना पहले बुढ़ा। बता देत ही। तोहार कुकुरा जौन जियौले है, हमार थरिया लेके भाग गल, हमार थरिया लेके भाग गल। बताओ, बताओ पहले नटवा कुकुर थरिये खाए? ले भाग। थरिये खाए। ऐसे कर, ये बस ये फसल उठाओ, ले चल। ए, ए, कहाँ है? खबरदार से। खबरदार से हमारा ब्लाउज जी। होश में रहो, हमार पैसा चाहे। पैसा चाहिए? हमार पैसा चाहे। पैसा, पैसा ना मिली। हाँ? कैसे पैसा ना मिली? तोहरे पर केस करे चलता ही। केस? हाँ, सहूर नाय बाटे, सहूर नाय न के सब ने फाने। कौने चीज के केसिया करबा? हाँ? कौने चीज के केसिया कपड़ा, करबा? कपड़ा बिगड़ा देते हैं, हमार कपड़ा नाश कर दिए हमार घरे। एक काम करा। 2 लाख कपड़ा रहा। केस करे जाते, इधर आवा। हाँ। इधर आवा। एक ऐसे लेके जज के सामने खड़ा कर, हमार ब्लाउज बिगाड़ देनी है। जा कह दा, देखा तू लतिया कोई भगावे ना कि ना भगावे ना। बतावा। ए, ई दिन का हमरे मेहरारू हाँ, हम बिगाड़। अब हमार ब्लाउज बिगाड़ दे, हमसे अंदर हो गया। हाँ। हाँ, चला, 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 हाँ। तो फिर ही देख तो देख ले। देख ले। देख ले। देख ले। को हे बहनी, हे, ए, इधर ये सुना। कैसे दार आदमी है ना, हमरे बहनी के छेड़ रहे हैं। दूसरे के क्या छेड़ेला सुनाली? क्या ना छेड़ेले? तार आदमी देखा लायक नहीं है, भूजा रंग निकोला लायक हमारा आदमी के का बहिनी, कबो कुछ, का बहिनी बुलबुल, बुलुल, बुलुल गली और रोए के अपने दीदी को बोला लियो, लुहरानी तोरे लाज शर्म लगल है, का तू चीज छेड़। ला शर्म, हमार बहिन ठीक है, तब ना हमको ओकरे ला शर्म का इतना सा सबक के जरिया तो हमरे गाँव के बुढ़वा छेड़ दी है। हम दे, तू के होलू बोला वाली? ऐसे सस सवर के चली, देखत वाला देखत आके बिया डाल आदमी से ना जीत पौतीन दीदी, हम नहीं से खाली बाजत है ना, आदमी के हाँ, आदमी का, ए, करत है, आदमी से ना डराई था। आदमी से चुहिया बिल्ली बनल लालू, जब पी के आके भीतर लथा, लथा हाँ, मारा चुहिया बिल्ली बनल रही अरे, कहीं तो ए, ना। यही रे, सीधे तू फाट बस ये मार दे। अरे, सरल पाकल लेके आई ना, अरे चड्डी यार। ये कल कहाँ से पहुँचे ने? बहुत चप्पू लागत है ने यार। के? हाँ। ए, इनकर घर कहाँ पर है? ए, हमार बहिन हवा। देख के आँख उज्जर हो गई। ए भाभी, का बोला? बड़ा टनाटन माल बा। आय? हाँ। ए, आज तो बोला, दोबारा बोला मत, हाँ, नहीं तो लड़ा। निकाल के गोटी खेल जाबी। हम लड़ा, लड़ा, टांग फेंक मारा। कैसे कस्टमर का लाई रे? कुकुर पाले है वही है। कुकुर नहीं। ये भैया तोने कुछ छड़ुआ कुकुर है ने, ने। ए, कुकुर है यार। जा रे यार, दीदी, तू यहीं रह जा, कपड़ा लेके जानू। उतरा मोक लिया यार भाभी। हाँ। ए, रच बनाई दो तो, इनका रहा है। ए, तोलन के बहिन बिटिया ना है, दूसरे के बहिन बिटिया के इतना गलत निगाह से देखला, आज से देखला, दोबारा तकिया मत, हम रखले है। करे, ऐसा, ऐसा लड़का बुलावली, जवन बेस को बाहर खाल है। ए, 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 चल, चल, एकर के आए। ए, पहले बात सुना, पहले बात। उनको तो ये कहने नहीं, बजा दिए, नहीं बुला रहे हैं। तो धंधा बंद कर, है। फेंक दे कुल। ए, ए, कुर्सिया लेके चला। ले चल, चल, हट, हट, एकर ऐसी कैसी कुल, चल। ई नदी गाड़ा मुसारा कुल वाला, बता रे बापा, हमार सिलाई वाले, ई लत मार लोग, लोवर लेके आलो, सरल पाकल फाट गल पिछवाड़ा लोवर लेके आलो, सिलाई उलाई कुल बंद कर दम ना रे मेरे बापा। ज्योतिया, ए ज्योतिया। का? अरे यहाँ बाहरे निकल चल। का? खाना दे दा। खाना? हाँ। अरे हमार राजा भूखायल है। हाँ। हमार रोजी रोटी तो मार देला। अब बताओ। काहे निपुर के तोहू चल। हाँ? का? ऐसा, ऐसा चिथारा ओकर पहले अरे, हाँ? अरे, सुन ना। जवाब पहले सुना। अरे, कहीं, कहीं, कहीं हम सिया कि तुम सियत रहनी। अरे, तुम नदी चाय वाला, सीधे, सीधे सिया कल मुंह फुकौनो हा, तू का कहला ओके चिथारा मुंह से कि नहीं चिथिरौला है? अरे, हम सियत रहनी, हम फंस के फाट गल, का करी, फाट गल? निकाल अभी रहनी। बतावा, ओकरे बहिन के जवन छेड़ा छेड़ला है, जवन छेड़ा। अरे का कइली रे के बहिन के छेड़ लिया रे? एक लड़का के मतारी होकर कबो हमहू छेड़ला तू? अरे का छेड़ली? हम तो खाली सड़ुआइन आइ बैठा। हाँ। बस उतने आग बबूला हो गई। आग बबूला? अरे, आग बबूला? अरे। सुधरबा कि ना? हाँ, सुधरबा कि ना? हम का कहिली तू सुधरी? हाँ? हम तो कुछ कहिबो ना करी सुधरी। छिनारपन करते है तू? अब भाई ना करता, अब करब। करबा ना, चला, अब करब। तब तू चला घर में, अरे? खाने दे, चला घर में। अरे? चला घर में, घर में। का घर में जाई? घर में, अरे? घर में चला।